वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। खुश रहो भैया सोनू, खुश रहो। बैठ, कहिया आए? बैठब ना चाचा, हमरे बाबू तबीयत खराब रहा, नहीं देखे मारे चला आ रहे। अब तो ठीक है, हम कहे तोहरो हाल चाल ले चली। का रे भैया सोनू, तै गए है शहर परदेस में, बढ़िया से पैसा कमात है, तोरे घर दुआर बनी है, गाड़ी घोड़ा ले उठल, हमरे झिंगना को लइ जाता, चार पैसा कमात, हमरो गरीबिया दूर होइ जात। तो तोहे मर्दा हमरे बाबू से हमार नंबर लेके फोन करे के चाहत रहा ना, अब तक पता न कितना पैसा कमाया होत हमरे साथे। ए भैया, हम बहुत बड़ी गलती करे, बोलाए देत है, अब की लियाए जा। अब की ना, अब्बे के हमरे साथ में चल चले तब। अच्छा ठीक हो। ए झिंगन, झिंगन। का बाबू? जो अपन बैग वैग में कपड़ा भर ले और जो है भैया के साथे कमाओ। हम 1 घंटा बाद आवत, हमरे साथे चल चलता हूँ। ठीक। ठीक। का चाचा, मैं झिंगना तैयार ना होवे का? तू आइए भैया तैयार होके। हाँ। रुका, बुलावत है। ए झिंगना, अरे सारे घर में सजबे करबे, जाबो करबे, अबे जल्दी। खुश रहो, खुश रहो, जो। अरे टिकट के पैसा वैसा दे आए के? अरे हाँ भैया, हला ले, टिकट कटाए ले, बढ़िया से के बैठा के लेके चला जाया। ठीक चाचा। ए चाचा। का भैया, कैसे लौट आए? अरे चाचा, हम 500 रुपया बचावे के चक्कर में टिकट ना कटा, ट्रेनिया में वैसे चढ़िए, समनवा टीटी आवत रहा, हम तो कूद के भाग गए, झिंगना सरवा पकड़ा, ये लइयन पुलिस के दे देन। अरे सारे नया नया लड़किया रहा, ओकरे साथे तय रहे होते, अब पुलिस वाले पकड़ लेना, अब हम का करब? अरे चाचा, कहे हैं जा जल्दी लिया के आओ, छुड़ा ले, नहीं तो हम चालान काट देब। अरे सारे, जब पैसा दे रहे, टिकट में काहे ना कटाए? अरे अब कुल छोड़ा, चला पैसा कुल छुड़ावा। साहब, है इनके बाबू के लिए आई है। चाचा, तोहार लड़का ट्रेन में बिना टिकट के यात्रा करत रहा, अब एकर हम चालान करम। साहब, हाथ जोड़त है, हमरे लड़का के चालान मत करा, छोड़ दे, नासमझ हो अबहिन हमार लड़का साहब। 10,000 रुपया फाइन दे के छोड़ देत हई। 10,000? हाँ। साहब, हम बहुत गरीब मनई है, 10,000 रुपया कहाँ पाइब? अरे चाचा, कत्तो व्यवस्था कर, पहले अपन लड़का छुड़ावा तू। ठीक हो साहब, हमरे लड़का के छोड़ा, हम पैसा लेके आए हैं। चल बाहर निकल, दोबारा ऐसा गलती मत करे। अबे भैया। साहब। चल, अब हमरे साथे चलते। कहाँ तोहरे साथे जाई? सारे आज के बाद हमार लड़का कमाए ना जाई, घरे रही। एक का हमरे लड़का सारे लागत फंसाए दे। सारा उ 10,000 जुर्माना भरवाएन है। लावा दा साहब, हमार हिस्सा दा, हम चली। यार, एक ठे बुक्की लइके आवत है, उन पैसा मांगत है, चार पांच ठे लइके आवा। अरे साहब, एक दिन में एक लइके आवत ही, कम 5,000 कमा लेत है। ले पैसा अपन पकड़, 5,000।